दुलहिनिया, ला चहिया ओहिया पी ली, ब्रश कइके आइ गए ही। हाँ बुआ, लावत ही। ले बुआ। ला। ब्रश व्रश करू तू? हाँ बुआ, ब्रश व्रश कर ली, खाना ना बन गया है, कहा खानो लाइके दे दी खाए वाले। नहीं, अबे जिन लावा खाना। वैसे दुलहिनिया ते हमका बहुत मयात है। काहे ना मयाब बुआ? चाय एक नंबर के बनी है, तुलसी पत्ता डाल के। हाँ। कहा सही? हाँ। तू इतना हमका मयात हो, तोरे बूढ़ा तोके काहे इतनी बुराई करत ही? अरे बुआ, बुढ़िया का आदत होत है बुराई करब, जानतू नाही। केहू ना अपने बिटिया के ना अपन समझिए, दूसरे के ना समझती हैं। कहत रहिन कि, का कहत रहिन, बताऊ जिन। तोका पता जी, बताऊ जिन। हम ना कहा बुआ, हमार ना आदत कहत रहिन कि इतना सब कुछ ले रहत हिन, जात ही नैहरिन दे आवत हिन। और ले जइहे पैसा हियां से, कहिहैं हमरे अम्मा खरीद के देहे हैं। अरे बुआ, आज कसम खाई, आज तक 1 रुपये की चीज ना लई जाए बिन इनसे पूछे। बताऊ जिन लेकिन, हाँ? हम बताओ का, इनके बिटिया ले आवत हिन तो नहीं हुआ का पूछ के लेके आवत हिन? बिटिवन के थोड़ी कहिहैं। हाँ। बिटिवन के का कहिहैं, का कहत हिन, बुढ़ियन वैसे होबे करत हिन, लेकिन हमार आदत ना बाटे। अच्छा, नारियल पानी ली, नहीं पीबू? हे, हे, और पी ली तनी के। हाँ, बैठी, आवत है। हाँ। केहू खा ली का? नहीं, केहू खा ली। तू बैठा है, ले। ले बुआ। ला। वैसे फ्रिजिया में रखे रहे, ठंडा है। ठंडा है काफी ना? हाँ। जाई फिर बुआ, खाना वाना बना ली। अम्मा कहाँ है वैसे? वैसे हमरे खातिर मंगा के रखे रहू का, का? और का, तो खातिर मंगा, उनका खातिर मंगाऊ का? बहुत हमका मयात है, बरे लागत है, मंगा के रखे रहे बुआ, ये पिए। और का? और के खातिर मंगाऊ बे? अच्छा, जा खाना वाना बनाए डावा। का कहत है ना, फिर लेके आओ, खाना खाई ली। चला ठीक है, जाते हैं। हाँ, जा। अब जाई उनके लगे तनी के, तब इनके बूढ़ा के लगे। कहाँ नारियल पानी उनी पाई हो दीदी, पिए पिए है? का कहो? अरे नारियल पानी उनी कहाँ पाई हो? अरे दुल्हनिया मंगाए से हमरे खातिर 10-12 ठी मंगा के रखे बाटे, आज एक महीने से पियत ही है हम रोज। सही? और का? हम तो आज वही देखत ही अब। तहार सहूर होए के चाही पिए लाए, तबे तोका दे। हमका चाय मिली, टोस्ट मिली, नमकीन, बिस्कुट सब मिला, खाए के दड़ंग गई हम तो। हाँ। और का? आ हमका बस चाहू ना मिली, तोका नमकीन, बिस्कुट, टोस्ट मिला, हमका काली चाय मिला खा। लेकिन एक बात कही, कहू जिन। हाँ, बतावा। दुल्हनिया कहत रही, हाँ। बताऊ जिन लेकिन। हाँ, ना बताओ। कहत रही ही कि बुआ हो चुपके से बतलात रही ही कि हियाँ का अपने बिटिया से कि का कहत हिन, हमार गोड़ हाथ ना मीजतीन, हमार मुँह ना मीजतीन, और का कहत हिन, जितना जौन कुछ होता सब हियाँ से उठा ले जइहें, ले जाए के बाद हुआँ से लेके अइहें, कहिहें हमार महतारी दिहे बा। हम मानिन नहीं सकित कि ऐसे कहे, उ कबहू ऐसे बोलबे नहीं करत। अब कसम से कहती, छप्पर के नीचे है, वहीं गिर जाए, मर जाए। विश्वासे न मनबू तू हमारे। अच्छा, कहत यहाँ तो मान लेत ही, लेकिन हमरे गटई से ना उतरत है कि ऐसे कहे होए। कबहू मुँह बोलबे ना करे, तो कैसे हम मान ले कि कहे होए? हम कहत ही मान ल्या, कहत रही ही, लेकिन ओसी जिन कहू बुआ कहत रही। ठीक है। और ई जो चहिया टोसवा ओसवा कहत या, ई तो हकीकत याटे, मतलब जब नाही रहत हम कुछ बोलबो नहीं करी। और हमका दूधे चाय मिलत है। तो दू मेल के चाय बनत है। का जानी अब हमका का पता, हमका जौन खाए यही बतावत है, लेकिन ओसी कुछ बताऊ उताऊ जिन तू। ठीक है, हम ना बताउब, लेकिन जौन कहत यह हमरे विश्वास नहीं पड़ता, लेकिन मान लेत है, का जानी भाई पीठ ओंटे कुछ कहे न होए। देखा, बिटिया पतोह जौन होती ना, वो बिटिया ना बन पाती। हाँ, ये तो है ही है, दुनिया के दस्तूर है। तो फिर? हाँ, अगर चलो ठीक है, हम जाते हैं, हाँ? चलो ठीक है। अब जात ही अपने घरे, एक महीना होइ गया है, जौन करे आए रहे है, उ तो कइन लेहे, करेजवा एकदम हमार ठंडा गया। अब जात ही, अब इहाँ का करबे करब, जौन होए के रहन हो, जौन करे के रहे कइ ले, होइ गयो हमार काम। का बुआ, जात हो यहाँ का? कब आए है तय? अरे अभी अउती नहीं। आए। जात यहाँ का? हाँ, जात ही, का करी, जौन करे आ रहे, कइ ले, जात ही। का मतलब? अरे कुछ ना दुल्हनिया, मुँहना से निकल गया है। अच्छा। हाँ। अब कहा दे रुक जा और एक आध महीना। अरे एक महीना रुकी रहे, अब का इतना दिन रुकी, कहबू कि बुआ हमरे इतना दिन आया रुका। अरे हम कुछ बोली तो का? कुछ बोलते तो ना दुल्हनिया, मैं आज मान ले तोरे बूढ़ा हमका कहत होता कुछ। जब हम ना कहे तो उन कहे होतिन कहे वाली। अरे अब कहत ही अपने मने मने में तो का करी, हम जात ही। अब फिर अउबे एक आध 2 महीना बाद। चला ठीक है, जा। हाँ, ठीक।